के रूप में देखिला श्री राम के, ए जी सीता बन के पूजब चरनिया, माला जपब उनके नाम के। मैं बार बार घुंघटा ना खोलबो राजा, मैं बार बार घुंघटा ना खोलबो राजा, अंगूर वाली बगिया ना जइबो राजा। जहिया सौतीन हमार आई सनम, डीजे लगा के गरियाइब हम। जहिया सौतीन हमार आई सजन, डीजे लगा के गरियाइब हम। सही में हमार बड़की जिज्जी। हाँ रे ललकी दखिनहिया, सही में कहत है जाने, तब का मने ऐसे तैसे थोड़ी ना कहत है। अरे बड़की जिज्जी, आज बड़ी खुश आवत हो जिज्जी, कैसे आज गाना वाना एकदम गावे लगो हमारे जिज्जी हमार, का बात है जिज्जी, हम बताइबू? हाँ बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहत है, अपने मन से तो कहिया गाना गावत नाहीं रहे, जब हमरे सब गाना गावे कही तब गावत रहे जिज्जी, लेकिन आज ऐसन कवन बात होइ गई जिज्जी हो, जौन तो अपने मन से एकदम दुनिया सुरिया गावत हो जिज्जी, बताइबू? अरे ललका दखिनहा, जानती नहीं, आज हमरे झिनकू के बप्पा आवत हइन बम्बई से। ओ, तबे कही बड़की जिज्जी के मन में काहे लड्डू फूटत बा। अरे दादा, जा हमार बड़की जिज्जी, तू जस बाटू, मने बड़कनू गाए खुशी में तू गाना गावती है, अरे दादा। तब का रे ललकी, हमरे झिनकुआ के बप्पा एतना साल के बाद आवत हइन, तब खुशी नाहीं रहब मैं? मने हमारे झिनकुआ के बप्पा आवत हइन यहाँ गाँव में हमरे लगे, तो खुश नाहीं रहब? हाँ। जरूर हमार बड़की जिज्जी, जरूर। ई का रे ललकी दखिनहिया, का मुँहा बाए है रे? तोरन के मुँह में कुछ हल गया बाटे का? जा माई लुअक जा, एकदम जय कहिन बहुचटे बौदा है। अरे हमारे जिज्जी हो, गजब होइ गे मोरी मैया, गजब होइ गे दादा, तू बर्बाद होइ गयू हमारे जिज्जी हो, तू बर्बाद होइ गयू। अब हक भतरा काटे, हम कहाँ बर्बाद होइ गए रे? देख हम बैठी है सही सलामत है, जा जुल्फा ही है तोहरे जुल्फा ही मांग लागे। अरे नाई हमारे जिज्जी, तू बर्बाद होइ गयू दादा, तू क्या तुम नाई बची हमारे जिज्जी, ये बर्बाद होइ गयू। अब्बा दोनों मिली ना झटवा उखार उखार मारब, हाँ माई लोग, जोन तोहरे बकवास गढ़े हऊ। मने हियाँ हम बैठी है सही सलामत, कहत है बड़की जिज्जी तू बर्बाद होइ गई, बर्बाद होइ गई। कौनी ओर से देखात बरिया हम बर्बाद होइ गई है। झिनकू का अम्मा, मैं आ गया, देखो पीछे तो देखो मैं क्या लाया हूँ तुम्हारे लिए। अरे झिनकू के बप्पा, ई का हम देखत है दादा, ई किया हुआ झिनकू के बप्पा, किया हुआ झिनकू के बप्पा हो, किया का तू लइके आवा हमें देखावे आए? अरे झिनकू का अम्मा, ई तोहार सौतन हुआ, ठीक बाटे, ई हमार मेहरारू है, हाँ, नईकी मेहरारू है, जैसे हम बियहवा कई के लाने हैं बम्बई से, हाँ। देखो सुंदरिया ना झिनकू का अम्मा, अब ई तू काम ना करो, ये से काम कराए, ठीक है, तू बस आराम से बैठी रहो हमारी झिनकू का अम्मा हो। का कहत है बनवारिया दहिजरक पुतवा, तुम्हें भगवान भगवती माई लूट के चली जाए, तो हमरा जीते दी सौतन ले हमारे आए, हम काफी नाई रहन दे दहिजरक पुतवा आए, तोरा कवन कमी रहा रे दहिजरक पुतवा आए, कवन कमी रहा, जवन ते धूधुर वस मेहरारू ले आए है रे? अरे न का रंग रूप बा, न चाल ठीक बा रे बपई होन, मुहा देख केतना फैला बाटे बिगवायस रे बाप रे बाप, जा दहिजरक पुतऊ, हम्मे मिटाए दिहा, बर्बाद होई गएन हम। नमस्ते दीदी जी। हे भतरा काटो हे, अगर हम्मे नमस्ते करू ना तार वो ओठवा, ओठवा जमनिया काट ले माई नहीं के, हाँ, बड़ी नीक है, हाँ। हे, हे मुँह चुदरी हे, हमरा बड़की जिज्जी के ना जगह लेवे के कोशिश ना करू, हाँ, ना काट डारब, काट डारब तोर हथवा गोड़वा, हाँ, जे ना है बम्बई से, हाँ, भेज दे वही नंगे पाँव, का सोच समझ के रहू। हाँ, ललका जिज्जी सही कहत हई, हमरा सब मिलके ना काट डारब ओठवा, जवनिया, हाँ, हथवा गोड़वा तूर के बैठाए दे, बम्बई जाए लायक नाहीं छोड़ब, हाँ, नकबुल्लो हो। देखे ओठ चुदरी रे, देख, देख हमरे देवरनियन के दुनू, हाँ, काट डरिया बोटी बोटी, हाँ, सीधे ई पाँव निकल दे बम्बई, हाँ, और दहिजरे पूते हो तुहू, तुहू जा मेहरी लेके, हाँ, जरूरत नाहीं है हम्मे तोहार दादा, हम्मे जरूरत नाहीं है, हम अकेले रह लिए, अब तू जा, जा, जा दहिजरे पूते यहाँ से जो। अरे जा बनवारी भैया जा, तुहे हम ऐसा नाहीं समझत रहन, लेकिन तू ही में निकल गयो दादा, हाय रे दादा, हमरे तो सोचे नाहीं ओरात बा रे मोरे बपई हो बपई, मने हमरे बड़की जिज्जी के साथे इतना बड़ा धोखा करे, इतना अन्याय करे बड़कनू जी। अरे ये ललकी दखिनहिया, बुढ़िया टुढ़िया के बोलाला भतरा काटी के, हाँ, बोलाला, देख ले अपने बेटवा करतूतवा कवन मेर बेटवा पैदा कई के पाले रही, तनी देख ले वनहू, वनहू देख ले बुढ़न च टुढ़न च, हाँ। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा नाई है घरा, बूढ़ा कहूँ घर दुआरिया देवे गई हैं, अब्बा अइबे करिहैं सझवा लाए। और जा ललका दखिनहा, आरती वारती थाली लाव, आरती लियो, हमरे दुनों जन के स्वागत सत्कार करो, अपनी नई की जीजी के। ललका दखिनहा, आज से भी तोहरो दीदी लागे, ठीक बाटे, तोहरे दू दू दीदी हई, हाँ, एक ठी बड़की दीदी, एक ठी ये दीदी हुआ, ठीक है? बड़कनू, ई तो सपना में ना सोचे, हाँ, कि एका हम ओठ चुदरी के हम दीदी बोलाइब, हाँ, एका दीदी हम बोलाइब, अरे एकर हम मांगे के बार उखाड़ लियब, हाँ, का फरफंद में पड़ा है। रह जा बनवारी दहिजरक पूत, आज तहार अउ इनके जौन तोहरे मेहरी आही ना, आज जवन मेर कुटाई करब कि गाँव पंचो देखी, हाँ, गाँव पंचो देखी तोहार दहिजरक पूते हो।